नैहर खुश हो जाती है, ससुर से पैर दबवाती है। बिस्तर पर खाना गरम मिले और चाय मिले उन्हें हाथों में। बिस्तर पर खाना गरम मिले और चाय मिले उन्हें हाथों में। फिर चाय की चुस्की ले लेकर वह मंद मंद मुस्काती है। फिर चाय की चुस्की ले लेकर वह मंद मंद मुस्काती है। जो बहुओं के गुण गाती है, वो सासू मौज उड़ाती है। अरे मोटका दुलहिन, कहाँ बहिरियानी हयू? अरे अम्मा, जात हई बजारे तिनची। अ कहो हे अम्मा, तू कहाँ जाती हयू? हे बहिनी, ढेर दिन से बिटिया के हाल चाल ना मिली बाटे। अब हमरे जनती है मोबाइल वोबाइल नाई ना, त जात हई बिटिया तिनची हाल चाल लिए, जात हई बिटिया से मिला है। अच्छा, बिटिया से मिला जाती है अम्मा? आ जा भाई मिली आवा, नगीचे बियाह किहे है, जब मर्जी तब आवा, जब मर्जी तब जा। हाँ बहिनी, उ तो ठीक है कहती है, नगीचे बियाह कइ दे है, जान लिया, जब मन कहत तब चली जाई थी। अच्छा ठीक बा अम्मा, जा चली जा, मिली आवा, हमहू जात है तिनची बजारे, सब सामान खरीदी लाई, घाटा बा कुल घर मा। कौनो न कौनो चीज अम्मा रोजे घाटा रहत है, कहूँ हरदी ना रहे, कहूँ नून ना रहे, कहूँ मसाला ना रहे, कहूँ सब्जी ना रहे, सगरो खर्चा त माई अम्मा चलावे वाली बाटे। ई तो कहा सरसों तैयार होइ गए बा, सरसों पेराई ली थी, नहीं हरदम तेलवा खरीदे के परत रहा। हाँ बहिनी, परिवार बा त खर्चा रहबे करे। ठीक बा बहिनी, जा, जा ले आवा, हमहू चली अब। ला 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 ला। अरे बहिनी, ये ऐसे कपड़वा त अपने घरहूँ पहिरती रहे, ये ऐसे कपड़वा त यहूँ पहिरा थी, केहू बोला त नाय, दमाद जी मिनहा नाय करते? नाई माई, मैं कुछ नाय बोलते, मैं तो कहा थे कि जवन तुहे अच्छा लागे तवन तू पहिरा। चाहे माई हम सूट सलवार पहिरी, चाहे जींस टॉप पहिरी, और चाहे साड़ी पहिरी, कौनो चीज हमें पहिरे से मिनहा नाय करते। हाँ, बस कहा थे कि जवन चीज पहिरा तवन मर्यादा में रहा, ई नाय कि पेट खुला रहा, पीठ खुली रहे। अरे बिटिया, हमार दमाद जी तो बहुत ही अच्छा है तब तो। अरे बिटिया, दमाद जी नाय देखात हैं, कहाँ है? तोहार दमाद जी किचनवा में है माई, खाना बनावत हैं। अरे बिटिया, खाना बनावत हैं दमाद जी? अरे माई, आज हमार तबीयत कुछ ठीक नाय रही ना, तो तोहार दमाद जी कहिन कि तू आराम कर लिया, हम खाना बनाई दिया थई। अरे बिटिया, दमाद जी तो बहुत तहिका माना थे, सोना ना हीरा है हीरा। अरे माँ जी, आप कब आइन? अबहीं की है आवत है दमाद जी। अच्छा अच्छा, प्रणाम सासू माँ जी। खुश रहा बेटवा, जिया नीके रहा, भगवान ऐसे तुहे बनाए रहे। और कहा बेटवा, भले हया? हाँ माँ जी, हम तो ठीक है, आप ठीक ठाक हईन? हाँ दमाद जी, हम तो ठीक है। अब तोहरे दोनों जने के इतना खुश देख के हम बहुत खुश होइ गयन। अच्छा ठीक बा अम्मा जी, आप दोनों जनी बात करा, हम जाई आपकी ताई गर्मा गर्म चाय और पकौड़ी बनाई लाई। त का रे बहिनी, दमाद जी रोजे खाना बनावत है? हाँ माई, ये हमार रोजे हेल्प करत है। हम तो धन्य होइ गयन बिटिया कि जवन तुहका इतना प्रेम करे वाला पति मिला। हाँ माई, ये हमसे बहुत प्रेम करत है, हमार हर चीज में हेल्प करत है। बस बिटिया, तोहरे चेहरा पे मुस्कान ऐसे हमेशा बनी रहे, और हमका काव चाही। हाँ सासू जी, और एकर जिम्मेदारी हमार हुए। लिया सालिनी, चाय पिया। ई लिया सासू जी, आप भी चाय पिए। और लिया अम्मा जी, गर्मा गर्म पकौड़ी खा। और खाए के बतावा तो कैसे बनी बा? बहुत बहुत धन्यवाद दामाद जी, हमरे बिटिया से इतना प्रेम करे के ताई। भगवान करे तोहरे दोनों जने के प्रेम ऐसे हमेशा बना रहे। हाँ माँ जी, आपके आशीर्वाद से हमरे दोनों जने हमेशा खुश रहब। माँ जी लिया अब खा, अब खाए के बतावा तो पकौड़िया कैसे बनी बा? अरे, जब हमार दामाद जी बनाए हैं तो पकौड़ी तो नंबर 1 बनी हुए। अच्छा माँ जी, आप सब खाएं और हम चली खाना की तैयारी कैली, खाना पीना खाए के तब्बे जइहैं। अरे नाही दामाद जी, अब चाय पी लिहन, पकौड़ी खाए लियत हई, उहे बहुत बाटे। खाना वाना हम ना खाबे। उ तो बहुत जोर से मोह लाग रही तोहरे सबके, हम कहन चली तिनची हाल चाल ले आई, मिली आई, वही के मारा चली आयन। नगीचे बाटे, वही के मारा चली आई थी, दूर हुआ तो कहाँ आए पाई थी। अरे सासू अम्मा जी, अपने घर समझें, आपका जब मर्जी तब चली आवा करें। आप आवत हिन तो हमका बहुत अच्छा लागत है। अच्छा सालिनी, आप लोग बात करें, हम थोड़ा सा कुछ काम निपटाए के आवत है। अरे बिटिया, दामाद जी तो एकदम सोना हुए, खरा सोना। हम ना जानत रहन बिटिया कि इतना बढ़िया दामाद जी है। हाँ माई, सचमुच तोर दामाद बहुत नीक है। जानत है माई, जब कभो हमार मूड़ ऊड़ पिराए लागत है ना, तब तेल लइके बैठ जाते हमार मूड़ ठोंके। कहिहैं कि जब हमार मूड़ पिरात है तू मीजत हू, तो तोहार पिरात बा तो हम काहे न मीजब? अच्छा, बहुत अच्छा बिटिया, बहुत अच्छा। हे माई, जब कभो कभो हमार कपड़ा उपड़ा धोए के नाय मन कहत, नाय धोइत कपड़ा उपड़ा ना, तब ये लइके जइहैं, अपनो कपड़ा धोई दइहैं और हमारो धोई दइहैं। जब बोली थी, कही थी कि आपन धोई लिहा, धोई लिहा, हमार काहे धोवे लाग्या? तो कहिहैं कि एक बात बतावा, जब तू हमार रोज कपड़ा धोवत हू और सारा काम हमार करत हू, तो हम कह दिए तो का बुराई होइ जाए? अरे वाह, बहुत नीक सोच बा हमरे दामाद जी के। ऐसन दामाद बिटिया दिया बाती लइके हेरे तबो न कौनो कोने मिली है। का जानी कहाँ से हमहिन का मिल गए। हाँ, सचमुच माई, आपका दामाद ना बहुत अच्छा है, हमका बहुत मोहात है, हमार बहुत हेल्प करत है। अरे तो बिटिया हेरे के बा, हम हेरे हई, हम आपन दामाद। हाँ माई। अच्छा बिटिया, अब हम चलबै। अरे अम्मा जी, इतना जल्दी? बैठे, कुछ देर आराम करें, खाना तैयार बा, खाना खाएं, फिर थोड़ा देर आराम करिहें, फिर शाम का जइहें। अरे नाही बेटवा, अब तोहरे सबका देख लिहन, हमार आत्मा एकदम खुश होइ गए। भगवान तोहरे दोनों जने के प्रेम ऐसे बनाए रहे दामाद जी, और जिंदगी भर हमरे बिटिया के ऐसे खुश रख्या। हाँ अम्मा जी, जरूर। अच्छा, चलत हई दामाद जी, बिटिया जात हई। हाँ, अच्छा, प्रणाम माँ जी। खुश रहा दामाद जी, जिया नीके रहा, भगवान तुम्हें बनाए रहे। प्रणाम माई। खुश रहा बिटिया, दामाद जी का प्यार ऐसे तुम्हें मिलत रहा जिंदगी भर, ऐसे खुश रखे हमेशा दामाद जी तुमका। जल्दी जल्दी चाय फिनिश करा शालिनी, अब अभी खाना भी तो खाए के बा। आज हम तोहरे पसंद के सब्जी बनाए हई। अरे अम्मा, आज दोनों जनी के संगठन बना बा का कि सथवे मिलब अउतउ के, सथवे मिलब जातउ के? हाँ, मोटका दुलहिन सही कहत है, जातउ दोनों जनी भेटान रहन, अउतउ के दोनों जनी भेटाई गयन। चला बढ़िया बा अम्मा, मिल गई। ई बतावा अम्मा, बिटिया के हाल चाल कैसी बाटे, भले हईन? अरे बहिनी जिन पूछा, बिटिया घरे गयन बहिनी, अपने बिटिया अपने दामाद का प्रेम देख के बहिनी एकदम मन हमार खुश होई गवा। हाँ, सही कहत है अम्मा, इतना प्रेम करत है तोहार दामाद जी तोहरे बिटिया से। और का बहिनी, जानत है हमरे बिटिया के तिनची तिनची मूड़ ऊड़ पिरात रहा, मने तबीयत तिनची डाउन रही। अब हमरे दामाद जी उनका बिटिया के हमरे कहिन खाना वाना तुहे ना बनावे बा, तू आराम करा, हम खाना बनाउब। हम गयन बहिनी त किचन में खाना बनावत रहे। अच्छा, अरे अम्मा, तब तो बहुत बढ़िया दामाद पाए है। हाँ बहिनी, सही कहत है। आ जानत है, हमरे दामाद जी हमरे बिटिया के सब कामे में हेल्प करत है। तब तो बहुत सही बा अम्मा। हियाँ देखत हऊ, हमरे सबका मनसेधू है दहिजरा पूते, एक गिलास पानी लइके ना पीते अपना से। हाँ बहिनी, सही कहत हऊ, लेकिन हमार दामाद एकदम हीरा है, हीरा। एकदम हमरे बिटिया के बहुत मोहात है। यह जान लिया, हम बैठी रहन बहिनी, हमहू हमार बिटिया बतलाती रहन, गए चाह बनाई लाए, पकौड़ी छानी लाए, जानियो। अरे अम्मा, तब तो फुरे बहुत अच्छा दामाद पाए है। यह जान लिया बहिनी, अपने बिटिया का, अपने दामाद जी का प्रेम देख के एकदम हमार मन खुश होई गवा। हाँ अम्मा, ई तो बतिया ठीक है कहत है, अगर बिटिया के सुख रहत है ना, तो महतारी बिटिया के देखिन के खुश होई जात हिन। अच्छा ठीक बा अम्मा, फिर हमहू चलत हई, सब सामान लेहे हई अम्मा, बहुत थका लागी बाटे। भगवान ऐसा दामाद सबका दिए। हाँ। दुलहिन, ए दुलहिन, तनी एक गिलास पानी ले आवा ता। हाँ ने माई, ले पनिया। का रे भैया, दुलहिनिया कहाँ गए? तैं काहे पनिया लइके आए है? माई, उनका सर दर्द करत बाटे, दवाई वाई खाए हैं न। हम कहन तू तब तक आराम कर, हम ही दे आई पनिया। एक गिलास पनिया दिए में उनका पहाड़ होई जात रहा का? केतना जोर उनका मूड़ पिरात बा कि पनिया ना दे पावती रही। हम ही पनिया लायन त का होई गा माई? अच्छा हे लावा। अच्छा सुन, अच्छा सुन, अपनी मेहरी से कहि दे एक कप चाय बनाई दिए हमरी ताईं। ओतनी दूर से पैदल आयन, हमार चाह पिए के मन कहत बा। कह दे फट से बनावे। ठीक बा माई। बतावा नाही त, एतना जोर त नाय उनका मूड़ पिरात रहा कि एक लोटा पनिया दिए में बहराए परती रहिन। ई बेटवे हमार मन बढ़ के है बा, बस और कुछ नाय। अरे चइहा बनी कि नाय बनी दुलहिन? एक कप चइहा बनावे में 12 रोज लगावत यहाँ। हाँ ने माई, ले पियो चइहा। का रे? अरे माई, उनके सर बहुत तेज दर्द करत बा, दवाई खा के लेटी रहिन, हम कहन तू आराम कइ लिया, हमही चहिया बना के दइ दिया थई। आही रे मोरी माई रे माई रे मोरे बप्पा, ई देखा मेहरी का गुलामी। अरे दहिजरू का नाती, एकदम मेहर गुलाम में हया का? और बैठाई लिया मेहरी खपड़ी पे, और बैठाई लिया। हाँ, तब वही लागे भगबा। अरे माई, तहे तो झूठे बाती के बतंगड़ बनावत है। एमा खपड़े पे चढ़ाए वाली कवन बात बा? उनका परेशानी रही ना, तबीयत ठीक रही, तो हमहिन कइ दिया थई। कौनो एहम दिक्कत बा तही का? अरे उछिन्नी गाड़ू, ऐसे तू कूद कूद करबा अपने, तो परकौआ पाई जाए, मन बड़ होई जाए, आ कूद के तोहरे खपड़िया बैठे एक दिन, घबराया जिन। कहाँ गई नानी? तंची बलाउ त। देखी उनके नानी केतनी देर जोर तिजोरिया पकड़े बाय, जौन हमरे बेटवा से चाह बनवावतिया है। का रे पतोहिया, अबहीं जब हम गयन है तब तक त भली चंगी रहे, हमरे जाते तोरे कौन बीमारी पकड़ लिही? ठीक नाई रहन अम्मा, सबेरहिन से हल्का हल्का बुखार धरत रहा, लेकिन हम कहन नाई आपसे, लेकिन जब गई हूँ तो बहुत तेज तब से हमरे बुखार चढ़ा बा, अब मुड़वा पिरात बा, एकदम खड़ी हुए की हिम्मत नाई कहत बिया। खड़ी हुए के हिम्मत नाई कहत बिया। अरे बीमारी पकड़े बा तोहरे, बीमारी नाई पकड़े बा, तोहर नाटक हुए नाटक। इतना तोहरे नाई बीमारी धइले है बाटे कि एक कप चाय नाई बनाए सकती हूँ। हमरे बेटवा से चाय बनवावती है यू। तबीयत हमार खराब है ये बा अम्मा, लेकिन हम चाय बनावे जाती रहन तोहरी ताई। ये नहीं मिना कह दीन, कहीं दवाई खाई ही आराम कर लिया, हम बना के दे दिया था चाय। हाँ, मैं कह दीन तो तू मान गयू, हमरे बेटवा से चाय बनवाबू। का भई गा रे माई, रोज तो यनही कुल कमवा करथिन, रोज चाय बनाए के दिए, खाना बनाए के दिए, कपड़ा लत्ता धोवे, एक दिन हमहिन कह दियब तो का होई जाए? का कहे उछिन्नी गाड़ू, का होई जाए? अरे मन पर का पाई जाए, फिर तुहिन से कुल कराए उछिन्नी गाड़ू, बैठ के गुलामी बजाए मेहरारू के। एकरे बीमारी ना पकड़े बा, नाटक करे बा, नाटक। सोचत बा नाटक कई के आराम से ओलरी रही, और तू कुल करा। अरे मोरी माई हो, बूढ़ा घरा कैसे झगड़ा हुवति बिया। अबहीं त रहिहन भेटान रहिन हमसे, बढ़िया खुशी मना के आवती रहिन। घरा अउते भर मा महाभारत मचाई दिहिन का? अरे जब से ई आए बाटे, हमरे बेटउआ के अपने बस मा कइले है बाटे। का जानी कवन जादू टोना कइ देहे बा कि हमार बेटउआ यही कहा करत है। अरे माई, तहीं तो झूठे बाती के बतंगड़ बनावत है। का बाती के बतंगड़ बनावत है दहिजरू पुतऊ? ई जब से आई बाटे, तहिका एकदम मारे बा बर्बाद कइ दियत बाटे। एकदम अपने बस मा कइले है बा। जतने तोर मेहरी कहत है, उतने तय करत ही। का जानी कौन जादू टोना मार देहे बाटे। अरे जीजा जी, प्रणाम। आप कब आइन? हाँ, नमस्ते, नमस्ते साले साहब। अबहीं यह थोड़ी देर भवा आयन। अरे दामाद जी, अबहीं तो हम आपा के घर से आवत हई, फिर अचानक कैसे आइ गया? अरे सासू माँ जी, आप आपन चश्मा वाला थैलवा भूलि आई रहिन, इहे पहुँचावे आई रहन। अरे दामाद जी, तब्बा तो हम कही हमार चश्मावा कहाँ बाटे, इहे हम हेरतिन रहन है। ई लिया अम्मा जी। अरे दामाद जी, खड़ा काहे है? चला बैठा, कुछ नाश्ता पानी करा तब जाया। नाही अम्मा जी, ये नाश्ता पानी हम ना करबे। जात हई हम, बहुत जल्दी में हई, हमें बहुत जरूरी काम याद आइगा बा। अरे दामाद जी, ऐसन कवन जरूरी काम आइगा? बाद में कइ लिहा। नाही अम्मा जी, उ कमवा ऐसन बाटे, ओका आजे करब बहुत जरूरी बा, तुरंते उ काम होए। अरे दामाद जी, 2 मिनट बैठ के चइहा पियम कवन काम तोहरा काज होइ जाए? अरे जीजा जी, अम्मा इतना चिरौरी करत हईन, रुक जा, बैठ के चइहा पियम का जात बा, केतना टाइम लाग जाए? अरे नाही साले साहब, अब हम एको मिनट ना रुकब, काहे से ना हमका केहू के सबक सिखावे के बा। सबक? केका सबक सिखावे जात है दामाद जी? आपके बिटिया का सासू जी। का कहा दामाद जी? हमरे बिटिया का? हाँ माँ जी, आपके बिटिया का। का मतलब दामाद जी? कहे के मतलब माँ जी, आपके बिटिया का ऐसा ही कुछ ज्यादा ड्रामा होइ गवा। कबो कहीं हमार मूड़ पिरात बा, कबो कहीं हमार देह पिरात बा, तबीयत खराब होए के बहाना बनाए के हमसे कहीं खाना बनवाए लिया, चाय बनाए दिया, ई कह दिया, ऊ कह दिया। पहले तो हम यह समझत रहन सासू जी कि शायद फुरे तबीयत खराब हुअत हुए, लेकिन आज आप हमका बताए दिहिन कि ये जौन मेहरारू हुअत हिन ना, इनका तबीयत ना खराब हुअत, ये ड्रामा करत हिन। आप सही कहिन माँ जी, ये मेहररुअन के तबीयत खराब ना होत है, इनके सबके काला जादू आवत है, ये सब मनसेधुन का बस मा कई के रखत हिन। अरे नाही बेटवा, हमार बिटियावा फुरे देखम बेमरही लागती रही, थकी रही भैया, वही के मारा तुहे कहे हुए करई का। अरे नाही सासू जी, ये मेहररुअन का ना सचमुच में काला जादू आवत है। आज हम जान गए माँ जी कि तबीयत ना खराब होत है उनका, वह सिर्फ नाटक करत ही, नाटक। आज देखत है उनका चल के ना कि केतना नाटक वनकी आवत है। अरे नाही दामाद जी, हमरे बिटिया के कुछ जिन कहा। हमें लागत भैया फुरै वका तबीयत खराबी रही। देखत नाई रहा, मुँहा उहा कैसे उतरा रहा, चेहरवा एकदम डाउन भा रहा। बतावा सासू जी, बीमारी के बहाना बनाए के मनसेधु से खाना बनवावत हिन। ई नाटक न हुए त और का हुए सासू जी? आज त हम उनका खबर लियब खूब अच्छे से, घबराई ना। सही कहत हईन सासू जी, ये बीमार थोड़ा ना हुआ थिन मेहररुए, खाली बीमारी के बहाना बनावत हिन। अरे नाही दामाद जी, ऐसन बात ही नाई ना। हमका लागत आपका कौनो गलतफहमी होइ गई बाटे। सचमुच हमार बिटिया बीमार लागत ही रही। अच्छा, सही कहत हईन माँ जी? हाँ दामाद जी, हम सही कहत हई। हमरे बिटिया के तबीयत फुरै खराब लागत ही रही। अच्छा, ई बतावा सासू जी, आप 10-15 मिनट अपने बिटियावा से मिली हो, यतनी देर में तू कैसे जान गऊ कि तोहार बिटियावा नाटक नाय करत रही, सचमुच ओकर तबीयत खराब बा? और एक बात और, कि तू चंद मिनट अपने बिटियावा से मिलके ई तो पता लगाई लिहू कि हमार बिटियावा परेशान ब्या, और कभो अपने पतोहियो के मुँह देखी हू? आप भाभी जी का ना देखी एको बार? ये आपका बीमार ना लागत हईन? मतलब, तू 2 मिनट की ताई हमरे घरे गयू, तो अपने बिटिया के दुख तुहें समझ में आइगा, और रोजाना तू अपने घरे रह के अपने पतोहू के दुख दर्द ना समझ पायू। जे तुहें रोज बनावत बा, खवावत बा, तुहें चाय दियत बा, खाना परोस के दियत बा, तोहर कपड़ा लत्ता धोवत बा, तोहर सेवा पाती करत बा, वका दुख तुहरे ना समझ में आवत बा, वका तू ना परख पायू। और बिटियावा से अपने 5 मिनट मिलियो, वतनन में तू जान गयू कि हमरे बिटियावा के तबीयत खराब बा। पता बा सासू जी कि प्रॉब्लम का बा? प्रॉब्लम ई बा सासू जी कि दामाद तो सबका अच्छा चाही, दामाद सबका ऐसन चाही कि जौन उनके बिटिया से प्रेम करे, उनके हर काम में हाथ बटावे। लेकिन अगर बेटवा पतोहू के काम में सहयोग दिए, बेटवा पतोहू से प्रेम करे, तो पतोहू काला जादू केहे बा। का माँ जी, सही कहत है कि नाय? दामाद बिटिया से प्रेम करे तो वाह वाह, बहुत अच्छा बा। दामाद बिटिया सपोर्ट करे तो वाह, दामाद तो हीरा बा। अगर बेटवा पतोहू से प्रेम करे तो पतोहू अपने बस मा कइ लेहे बा, काला जादू कइ देहे बा। अरे सासू जी, भाभी जी तो केहू के बेटी हुए, उन्हों तो केहू के बहिन बिटिया हुए। जैसे आप चाहत हिन कि आपका बिटिया जहाँ रहे खुश रहे, वैसे इन्हों के मम्मी पापा सोचत होइहें, इन्हों के मम्मी पापा चाहत होइहें, इन्हों के भाई भौजाई चाहत होइहें कि हमार बिट्टी जहाँ हुए सुखी रहे, खुश रहे हमेशा। वाह दामाद जी वाह, जियो शेर। यैसे दामाद जेका मिल जाए बहिनी, वका तो सात जनम तारी जाए। जैसे आप चाहत हिन कि आपका बिटियावा हंसत खेलत रहे, वैसे इन्हों के परिवार वाले सोचत हैं, इन्हों के मम्मी पापा चाहत होइहें कि हमारा बिटियावा अपने घरे हमेशा खुश रहे, हंसत खेलत ही रहे। अच्छा, एक बात ही बतावा माँ जी, जौनी मौका पर आप हमरे घरे गईन ही, आपका बिटिया बीमारी के हालत में काम करत मिलत आपका, तो आपका कैसन लागत? बस करा दामाद जी, बस करा, अब जिन कुछ कहा, हम सब समझ गए दामाद जी, आप काव कहा चाहता है। हम सब समझ गए बेटवा, हम सब समझ गए कि तू हमका काव समझावे चाहत है। और एक बात अम्मा जी, अगर एक लड़की आपन घर परिवार, आपन महतारी बाप, आपन भाई भौजाई, आपन मइका छोड़ के ससुराल में आवत है, तो वका सबसे ज्यादा उम्मीद ससुराल में अपने पति से रहत है। अब अगर पति अपने पत्नी का थोड़ा सा प्रेम दे भी दिहिस, तो एकर मतलब ई थोड़ा ना हुए माँ जी कि पत्नी अपने पति का बस मा कइ लिहिस, बल्कि माँ जी एकर मतलब ई हुए कि अपने पत्नी का प्रेम करब हमरे सबका फर्ज हुए, हमार कर्तव्य हुए। क्षमा करे दामाद जी, हम गलत सोच रखत रहन, हमसे गलती होइ गई। लेकिन दामाद जी, हमरे बिटिया का वतने खुश रख्या, जितने खुशी हम तोहरे दोनों जने देख के आयन है। अरे अम्मा जी, हम तो आपकी बिटिया से खुदे इतना प्रेम करी थी, लेकिन माँ जी, आज आप कसम खा कि जितने प्रेम आप अपने बिटिया से करत हिन, वतने प्रेम अपने बहू से भी करिहैं। जितने सुखी आप अपने बिटिया के देखे चाहत हिन, वतने सुखी आप अपने बहू का भी रखें। ठीक बा दामाद जी, अब हम समझ गए ना आपका बात। अब आज से हम कसम खात हई कि जितने प्रेम हम अपने बिटिया से करबे, वतने प्रेम हम अपने पतोहू से करबे। जितने ख्याल हम अपने बिटिया के करबे, वतने ख्याल हम अपने पतोहू के रखब। सही कहत हा दामाद जी, अगर सब सास अपने पतोहू का अपने बिटिया समान माने लागे, तो बिटिया पतोहू में कौनो भेदभाव रही न जाए और सबके घर स्वर्ग बनी जाए। तू चिंता ना करा दामाद जी, आज के बाद हम ऐसन कौनो गलती न करबे कि जौने से हमरे पतोहू का तकलीफ पहुँचे। हम अपने बिटिया से ज्यादा बढ़ के अपने पतोहू का मानब। बहुत बहुत धन्यवाद सासू जी कि आपका हमार बात समझ में आई गई। बाकी सासू जी, अगर हमरे बाती से आपके मन का थोड़ा भी ठेस पहुंची हुए, कोनो भी बात हमार बुरी लाग हुए आपका, तो ओकरी ताईं हम क्षमा चाहत हई। अरे नाहीं दामाद जी, आप तो हमें आईना देखाई दिहिन, हमार आँख खोली दिहिन। लिया अम्मा जी आपन चश्मावा, अब हम चलत हई। कहाँ जात है जी? अरे मलकिन, तुहूँ आइ गयू? अरे नंदुआई जी, अब तो बिट्टी आइ गई ना, अब कहाँ जाबा? अब रुका, चलत हई उर्दी उर्दी भी आउब, और अम्मा जा पाता वाता ले आवा खेतवा मा से। अब बढ़िया सहिना बनाई, डुबकी बनाई, कढ़ी बनाई, कुल बनाई नीक नीक, दुनो जने खा पिया, दुइ चार दिन स्वागत सत्कार करी, तब वही लागे जाया। अरे नाई भाभी जी, जाए दिया, फिर कभौ आउब तो सहिना वहिना खवायु। कौन कहीं बहुत दूर है, आवे में टेम लागे। वेरी फोन करबू, वेरी हम फट से पहुँच जाबे। नाई, नाई दामाद जी, ऐसा काम ना चले। आज जाके नाई ना, जात हई हम पाता तूर के लाउब, अब पतोहिया चल, चल दाल भी अब। सहिना बनाओ, फरा बनाओ, कढ़ी बनाओ, डुबकी बनाओ, कुल बनाओ। अब दुइ दिन त हिले नहीं देब हम अपने बिटिया दामाद। और बिटिया आए के बाटे, पतोहिया बाटे, सब जनी मिलजुल के चले बनावे और खाए और रहे। और का अम्मा सही कहती है, रोज रोज ना आवते दामाद ससुरारी। मौके से आए गए तो जाए दिहियो ना। ये अम्मा, अरुइया पतवा हमरे खेतवा में भा बा, चला तूर के दई दी, लावा बनावा खावा सहिना वहिना। बाकी भैया अपने बूढ़ा के बहुत बढ़िया सबक सिखाया, साथे साथे हमरे दर्शकौ भैया बहिनी लोगन का। का बहिनी, दामाद जी का बतिया समझे में आई आप सबका कि नाय? हमरे तो बहिनी समझ में आई गए। अब बहिनी हम पारण कई लिए है कि जतने मान सम्मान हम अपने बिटिया के दिया, वतने मान सम्मान अपने पतोहिया के दिया। अगर बहिनी हम चाहत हई कि हमार दामाद हमरे बिटिया खुश रखे, ओके कहा माने, ओके इज्जत दिए, ओके सब चीज काम में सपोर्ट करे, तब बहिनी हम अपने बेटवा के अपने पतोहू का मान जान करे में कौनो कमी न हुई। अगर बेटवा हमार पतोहू मानत जानत बा बहिनी, ओकरी ताईं कुछ लावत बाटे और ओके सपोर्ट करत बा टहली बूते में, तो हम बिल्कुल न मिनहा करे जाब। काहे से बहिनी, इहे तो एक ठो सुखी परिवार के आधार हुए। बाकी भैया बहिनी लोग, वीडियो आप सबका कैसा लाग, तनी कमेंट में लिख के जरूर बतावा जाए। तो चलत हई भैया बहिनी लोग, फिर मिला जाए अगली वीडियो के साथे। तब तक आप सब खुश रहा, मस्त रहा और देखत रहा अंजू कार्टून कॉमेडी चैनल। और हाँ, जाते जाते सबही जने हमरे चैनलवा अंजू कार्टून कॉमेडी का मने सब्सक्राइब कर लिया जाए। और एक बात, वीडियो का लाइक किहे बिना जिन जावा करा भैया बहिनी लोग, सब जने ऐसे टुक से हटाई दिया थे मोबाइल, वीडियो लाइक करबे नहीं करते, तो लाइकियो कइ दिया करत जा करा। और भैया बहिनी लोग, प्यार भरा कमेंट लिखत तो कभो भुला न करा, कमेंट जरूर लिखत जा करा कि वीडियो आप सबका कैसी लाग, कैसी नहीं लाग। तो चलत हई, फिर मिला जाए अगले वीडियो के साथे। तब तक आप सब खुश रहा, मस्त रहा, देखत रहा अंजू कार्टून कॉमेडी चैनल। राम राम, जय श्री राम।